और हो जोखन भैया, का करत हो? ठीक है, यही गाड़ी पोछत रहेन। हाँ। अरे तो पहले तो अल्टो राखे रहे, तो इर्टिगा उर्टिगा ले आए हो? हाँ, तो ओका बेच देहन, फिर एका लिहन। अच्छा, ना। हाँ। हम वो कमवे से निकरे ना, हाँ। कौन काम रहा? अरे कहूँ एक ठो बढ़िया कोनो भैंस होत तो बतउते हो, काहे से कुल लड़कवे परेशान है दूध कइती। अरे हम कहाँ भैंस वैंस के पीछे पड़ी था यार, हमें का पता है भैंस वैंस के। अब कहूँ जुगाड़ होत, अगर केहू हो तो बताइ देते तो खरीदवा देते, बहुत परेशानी है, काहे से हम भाई जनते हो कब्बो ना खरीदे नी कुल चीज। हाँ, एक मिला है वो। के? बिगड़ुआ। बिगाड़ू देवाई दे? हाँ, बिगाड़ू देवाई दिहे भैंस वैंस, बिगड़ुआ बहुत रहता है भैंसी के मामला में यहाँ। हाँ, ढेर जानकार है वो बिगड़ुआ। नहीं तो सही बतायो यार। हाँ। तब जाए मिल ली की तो? हाँ, बिगड़ुआ जाए मिल लियो, बिगड़ुआ देवाई दी भैंसिया। ठीक है, ठीक है, तब जाइत है। हाँ, जाओ तो मिल लियो उसे। ठीक है। हाँ। अच्छा, हाँ, रुको, अगर खरीद लिहन, अगर आने जाए के परा, तो गड़िया जैसे लिहा चलेउ। हाँ, तो चला, चलब ना, लेकिन भड़वा लागी ओके। भैंसिया का आने जाए के परी ना, जैसे दुल्हन उल्हन लावा जाए। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक। कुल धई करे भैया? बस यह रखल रहन। अउ तूसे कल्हिये कहे ना ससुर की छपरवा छावे खोका जौन है बलाए लाओ छाए दिए, इतना अब बरखा आवत है, भीज जाए लोड़े मिल जाए सारा कंडा। अरे तो कंडवे अभी तक रखल रहन ना, कंडवा रख लियो दियो तब फिर छपरवा छाए दियब ना। यह जुल्फी हिलाओ तू झांट ना उखाड़ पैबो जीवन मा। अरे बिगाड़ू का भुगतान हो? अरे भैया बताओ बरखा के दिन आइ गए, अभी कंडा जौन है इतना मेहनत से जौन है पाथ पाथ घर के मेहरारू बटोरी नहीं। हाँ। इनसे तीन रोज से सार से कही थे कि चला जाओ, जौन है ओका बलाए लाओ, छाए दिए। अब ये नाई कान करते। अरे तब लड़का हुए, जो तमाचा मारा। इतना पैसा है, टीना रखवाई दियो। टीना रखवा, और कोनो काम है पैसवा के नाई? अरे आज के लड़के जनतो हरामी हुए थे, देखत हो। अरे बहुत हरामी, कच्चा के हरारत है भैया। हमरे लड़कवा नाई है। हाँ। तब? तब कहाँ रहे हो भैया? अरे, इसे कमवे से आए रहे, एक जने बताइन कि जाओ नहीं, मिल ले, एक ठो काम रहा। अच्छा, अच्छा, कौन काम रहा? ये कमवा रहा, एक ठो भैंस हमें चाहत रहा। भैंस? हाँ, काहे से दूध के बड़ी कमी है, कुल लड़के परेशान है दूध के। अच्छा, अच्छा, हाँ। तो ये जने बताइन कि जाओ बिगाड़ू मिल लियो। तो कैसे लेबो, बियान लेबो कि गाभिन लेबो? ए, अभी वैसे छपरी घती रखा है, चश्मा उश्मा ना लगाओ ना, एकदम वही। ऐनक धइ दो, ऐनक ना लगाओ। तो कैसे लेबो, गाभिन बियान? भैंस हमें ये हमें चाही कि जैसे ठीक ठाक रहे, गाभिन रहे, नकचान रहे, एक दुइ महीना का है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। एक महीने के पछरी रही तब वो ले लेबो। ले लेब, ले लेब। अच्छा, तब बिल्कुल निशा खातिर रहो करे लिया तू। दवाई देबो? अरे बिल्कुल, हम भैंसी बिल्कुल जान लियो कि रवा हन भैया। अच्छा। हाँ। अरे यार, देखत हो, ई कुल का उड़ावत है? तमाम नात बात आवत है। अरे लड़कों का अपने रोको। चुप रहे, रहा जा रे। रहा जा, सारे व्यवहारी आए हैं। तमाम जने आवत हैं भैया। अच्छा। हाँ, और जौन है सरियारी धन लइके और दइ दीत है। हाँ, कि कब्बो बेचें तो 10 रुपया बेसिन पावें। ना, तब यही मेरा मैं दवाई हाँ, तो बिल्कुल। बेची, हाँ। तो फिर हम घाटा ना खाई। अरे बिल्कुल, 10-5 हजार नफा पइबो भाई। चलो ठीक है, तब, ठीक अरे है। हम बचपने से यही कुल धंधा करी थे भैया। चलो तब हाँ। ठीक है, तो ये तो विश्वास है ना। बस, बस, तो रुपयवा कितना लगइबो भाई? रुपयवा हमरे 40-40 हजार के व्यवस्था है। 40 हजार के व्यवस्था है? अच्छा, अच्छा, तो ये कमाए बटुअर लिहो दसवा। अरे, तब जनते हो, धंधा चलत है तो हाँ। हम जाई, अब घूम आई, जब कंडो ना रखे दिए थे तो का जाओ, का जनाए दो कि काल हवे छाए दिए। हाँ, ठीक है। जाओ। ठीक। तब तू निशा खाते रहो अब। हाँ, तब? अब पैसा है, लाए हो घरा निकाले धरे हो कि बैंक में तो नाई है? नहीं, पैसवा तो घरे है। हाँ, तब घरे है, तब ओका इंतजाम कई के आओ, सुबेरे जान लियो तोहरे घरे भैंस बानी। तब ठीक है, हाँ, चलिए, हाँ। पहिला के बंद सिंगार और जवन मॉडलदार भैंस ले दिया कि तुहू जनबो कि हाँ, कोई ले दिया रहा। ना, एक जने कह रहे मुर्रा कौनो भैंस होती है। मुर्रा हो, तब ठीक है। छोटका सिंगिया वाला। हाँ, एकदम कटोरी का। अरे, बिल्कुल निशा खातिर हो, जाओ, जाओ, जाओ। हाँ। और खूंटी खाप भैया चढ़ा रहा है, बियला वाला ना फेंके। अरे, तू काहे बने हमार निगाह कटी भाई। तब ठीक है। तब तू पैसे के इंतजाम करके सुबेरे हमें मिलो। ठीक है भैया। हाँ, जाओ। आखिर यार मरा जाइत है भैंस वैस खत्ती, अब भैंसी इतना कोयर भूसा है ही ना है भैया, का बताई, इतना परेशान हन यार। लियो। खाओ, खाओ, खाओ। कौनो आइ जात तो एक आध ठो बेचवाइ देते यार, तो ठीक रहा, एक ठो बिक जात। जय राम तिलोकी काका। और का हाल है भैया? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया है। का कैसे? परेशान हो? ये भैया देखो, भैंस गोरू राखे हैं यार, भूसा उसा बचबे नहीं कीन। अच्छा, अच्छा, अच्छा। और कौनो में जियाई थे पसुइयन का, का करी? तो हम आए ना थोड़ा काम से। आए ना यही काम में कि एक ठो में भकुआ गहकी मिल गए है। हाँ। अरे बिल्कुल अनारी है। कतके गहकी भैया? भैंसिया का। अरे हमार भैया। हाँ तो बहुत बढ़िया। अरे काका, बेचे का। अरे तू बिल्कुल नशा खातिर रहो, जान लियो बिक गए। तो बेचवा दियो भैया, तो कौनो ठो। बिल्कुल भकुआ है, गंवार है। और सार कौनो मेर तन पेट काट के 40,000 इकट्ठा किहा है। हाँ। ना? तो ई फोन पाती बंद करो, तब मतलब के बात करो भाई। ई मोबाइल सोबाइल सानी पानी चलावे में ना लावा करो भाई। नहीं, रखे रही था कि जैसे कहूँ फोनवा आ जात है तो बतवाहू परत है। तो उ 40,000 रुपया इकट्ठा किहा है। हाँ। और कौनो हम इहे गेम खेला चाहे थे कि कुल रुपया ले लियो का। तो ले लियो भैया, बेचवा दियो। मिलाई ना आधा हो जाए। तो ले लियो, और का करी? तो ई जैसे कैसी ठाठी की कैसी? भैया, एका देखाए न भाई, 2 महीना भर पड़वा। 2 महीना? हाँ, एका 2 महीना देखाए भाई। हाँ। और ओका 2-3-4 महीना ओका होई गए। तो हलुक लागत ही हो। और ओका होई गए 9 महीना गाभिन ही। तो ओकरे तो कुछ ही नहीं है। तो का हो है, बेचवा दियो कोनो में भैया। ऊ पूछ बगैर नाई ली हो। तब यही बेचवा दियो, और का? राखो। तब यही बेचवा दियो, कोनो बिक जाए। तब जैसे कै रुपया के पाए जाबो, दे देबो? अब जान लियो, 30-35 हजार के बिक जाए तो बेचवा दियो। 30-35 के पैबो लुकड़ी खाती, 18-20 के ठाठ बिकाई। अरे भैया, देखा तो कितना बढ़िया भैंस है। कुछ ना, बढ़िया बढ़िया। एक बात है। हाँ, बताओ। ज्यादा टाइम ना हमरे पास, होका हम बुलाए हैं ना, उतई होई। ऐसन करो कि जितना हम तुम्हें देवाई देबे, हाँ। ठीक है, होतना तू ले लिहो। ज्यादा ज्यादा लप्पू में यही 18-15 के बिकाई, ठीक है, और जवन होसे देवाई पाई थे, जवन तुम्हारे हाथ में गिनाई देबे, और हम्मे में से 5,000 हम लेब भाई। ले लिहो भैया। हाँ। ले लिहो और बेचवा दियो। और दगल फसल बाद में ना केहू की रुपया गिनाई चला जाई, तब बाद में बिगाड़ देबे ना करो। अरे भैया, जबनियो कोनो ख्याल है। हाँ, नहीं तो भाई, बात बगड़ जाई बाद में। तब ठीक है, ठीक है, बेचवा दियो, और का है? तब ठीक है, हम बस फौरने लिहाई थे ही लागे। तब लेके आओ। हाँ, और दाम 50,000 का हो तू। 50,000? हाँ। ठीक है, ठीक है। कम ना मांगियो। ठीक है भैया। और हम अपने हिसाब से लगाए रुपया। हाँ। हाँ। ठीक है? ठीक है, ठीक है। तब यहीं रहो तू। यही है। जायो ना कहूँ। अरे नहीं जा भैया। ठीक है, जाए। यहीं बलान ना बिलान दसो का आवा नहीं भाई। और का हाल है? बढ़िया है। आई गयो? पैसा लायो पूरा? हाँ, पैसा पूरा लेके आयन है। और कहाँ कहूँ देख्यो? देखे हैं, दुइ तीन ठो देखे हैं। ना तो तनी ठीक ठाक। अरे ठीक ठाक, 1 महीना बाद भी आई भाई। 1 महीना बाद? हाँ। चलो, अरे वो दुइयो हो तो कौनो फर्क ना पड़ा। चलो तब, चलो, चलो, चलो। और चलो का तनी हिसाब किताब से दम बैठवाए। अरे दोहला करारी भैंसी भाई, तनी भर तू ऊपर ही, भूसा ओराइ के बेचारे। नहीं तो हमरे भूसा रखा। हाँ, तो भूसा ओराइ के तो दुबरान ही। 20 बीघा गोहूँ दमा के रखे। तो तू अगर ओका खवइबो पियइबो, हाँ। ई मान लो बहुत सुखमा रहबो तू। चलो भैया, तो हाँ, चलो। बड़ी मेहरबानी। चलो, चलो, चलो। आई नाई बिगड़ुआ यार, रोक के हमें चला गए रहा जाए के तरकारी लावे बजरिया से, पता नहीं कहाँ चला गए। वो भैंसियों हमरे कुल खात पियत ही हियाँ। और चला दियो, जाए थे, नाई है बिगाड़ू तो। आई गयो हो भैया? ई घास वास नाई है हो? का करी भैया, देखो भूसवा नाई है यार। तो कोनो कुछ पिसान उसान चला दो, पिसान चला दो। नाई हमरे तो कोनो में चलाई थे, खवाई थे भैया। ये नहीं, 1 महीना बाद भी आई। झुरान ये नहीं हुआ है? तो भूसवा वरान है ना। मैं कह रहा कि तनी झुरान हमें ज्यादा लागत है। अरे भाई, तोहरे पास भूसा है, पालिश वालिश देबो, चाप के वो मोटाई जाई 1 महीना में भैया, भी आइटम या भरे। सिंगियो सुग्गा वाला हुए, मुर्रा नाई दिखाई पड़ा। अरे वो सुग्गा ही में रहा थे भाई। मुर्रा ही हूँ। अब वही जौन है, एक बेत बियान ही। अच्छा, अच्छा। और तो हलब गाभिन ही। ए भैया, हाँ। हाँ। लेक हो तो लियो, हमरे भाई से आया बता निकालो। आया अब ना निकालो, सही बात है, और का? देख लियो। देखो, हट। अरे? नहीं, रहाई दो, रहाई दो, रहाई दो, मारो ना। बहुत अस्तिल ही, एक बात जान लियो, हाँ। देखो थना। भैया, मारे वारे ना, छतिया देखो। कहीं बहुत बढ़िया भैंसी। थना तो तनी कम है, खुटियो गिरा लागत है। अरे आँख होए तो हर बटन होए, बिरचोदी खुटिया गिरा है, ओके? और जवन थन बनावत ही, वो भैया महीना बाद भी आई। हो सकत है कि बदिया में यहाँ चढ़ जाए। अरे, यह थन बनावत ही, गाँव बगली हो, सारी बात जानी थे भैया। चलो ठीक है, विश्वास करी थे तोरे ऊपर। अरे, वो जतने के ले जाबो। नाहीं पावत ही भैंसिया जब नकचात ही। तब? ब्याह हुआ थे ओका। तब चलो दाम दुकान बताओ। मने गड़बड़ चीज हम तुम्हें बताई भैया भाई। देखो, सुनो, सुनो बिगाड़ू। हाँ। अरे, ई कहा रहेन कि जैसे यक्के दाम पर भैया हम भैंसिया बेचित है। अच्छा। एक दाम पर नाई बिकी चिरौंजी काका, साफ बात हम कहब। सही कहा थे, एक दाम एक दाम पर के लेबे भाई? चलो भैया, तब दे कै दो। रुपया जौन है, कहा था, कै रुपया दे दियो, मजबूत का कह दियो। भैया, कहे वाला ना करे वाला, ना हमार तोहार वाली, ना हमार वाली। हाँ। एक दाम ओकर है, 50,000 रुपया भैंसिया बेचित है। नाहीं, तब ज्यादा कहा थो रुपया, ज्यादा कहा थो, गरीब मनई है, कौनो मेर तन पेट काट के 40 कुछ रुपया इकट्ठा कर पाइन ही। तब भाई कहाँ इतना नहीं जगले कि कौन लुटाई दी, खास आदमी हुए, कहाँ बझाई दी? अब तू ही बतवाओ। ले जइहैं राही बाटे में कोई देखे तो कही मने के खरीदवावा, कहीं बिगड़ुआ, कहीं बझाई दी। बात ये होता है, नहीं तो नौवा गंधाई। अरे हमरो नौवा तो गंधाई भाई, तो हिसाब किताब से कह के दे दियो, ले जाए, गरीब मनई है। तो मतलब कितना तक तू ही बिगाड़ू बताई दियो। हम तो कहते 35,000 रुपया ले लो। नाहीं भैया, इतने तो नाहीं हमार परी। तब कै रुपया दे दी? चलो, 2-4 हजार और कम दे दियो भैया, और अब जान लियो, नहीं, हम ही लीत है। अब बताओ, अब जान लो, ये नहीं लिए थे भाई। चलो, 45,000 दे दियो भैया। तो का कहा था? देखो, ना 35 और ना 45, रुपया 40,000 मिली तुम्हें। चलो, बिगाड़ू भैया, बाहर बतिया नाहीं काटी है। नहीं, ठीक है हो? ठीक है, ठीक है। और अब ताल बैठ के भाई। चलो, ठीक है। चली था तब ना, ले। ठीक है, चली जा। तब एक बात बताओ हमें। हाँ। ये सब क्या हुआ? अरे, सब भैंसिया खरीदे आए हैं। ये का बेचत हो? हाँ, यही तो। बहलन के काहे बेचत हो? ई काव कहा था वो, बहलन की काव? बहली? ई के हुआ भैया? अरे, ई गोबरा हो रहा है। भगाओ सारे कुछ जाए। अरे भाई। मने सारे बहले ऐसी बानी गभिन के लिया गए हमरे। हरामी साले, पता नहीं कहाँ नाची भाड़ कूद पड़ा था सार। काहे हो, काहे दियो? वह दे बान्ही सार, जवन नाई रुका रही। ए, बिगाड़। हुआ है? सुनो, देखो, बहुत विश्वास कइके आए न भाई, बझाए ना लड़का। अरे भाई, थनहा वनहा देखो तू, सारी बात हमें पता है, वो करे लड़का कहे तू मान गए। भैया, घर का लड़का हुआ है। लड़का है यार। स्कूल में पढ़त है। हाँ। ओके जानकारी कम है भैंस के बारे में भैया। अच्छा। तब मने का बताई हाल, जीवन बीता जात है यही कुल काम करत। मने उ सिर भरे थन छोड़े ही का कभी नहीं आई भाई। तोहरे ऊपर विश्वास कइके बिल्कुल तू निशा खाती रहो करे लिए भाई। हाँ। का लड़का खटाओ चलो जी काका बाहर करो ना, इस बात बगत जाई। हटब तो ना है। हाँ, चलो ठीक है, अब रह दो, खड़ा रह दो कोनो। अच्छा, तब रह दो, चुपा मारे रहो तू, फाजिल बात है, कोनो बोले भाई। पैसा वैसा? हाँ, पैसा वैसा होई, एक बात बताओ, हम तो कहते पैदल हाँक ले जाओ, भाड़ा कराओ, खर्चा कौन खाएगा? पैदल यहाँ जाबे ना। हाँ। हाँ। तब ठीक है, पैसा के इंतजाम पूरा है? हाँ, पूरा है। चल, 100,000 लाए हो? चल, 100 लाए। लाओ, पैसा दियो हमें। हेलो, दे दियो। रुका रहा बाबू, रुका। पूर पार चल सौ है? चल सौ पूर, हम कोनो विश्वास कर। लेओ काका, चल सौ। चुप थारे। हट रे। धइ लो। लेओ। 40 पूर पार है कि ना पैसा? चलो ठीक है भैया, 40,000 है। धइ लो पैसा। धइ लियो। सही मार के। और जौन है, तब हम तो कहते हाँ के चलो हिला के। हाँ, कहो ना, पूछिए लाओ का। पूछी। तब का हो? पूछे का हो? भाई देखो, 40 पर तय तमाम भैरा, तभी पूछे का हो भैया, अरे, देखो भैया, लड़कन का हक होत है कि पूछी उछी मांगत है, दे दो भैया। दे दो, 10 रुपया दे दो, फुटकर हुए भाई। अब 10 वस रुपया ना निकालो। रुको यार, हेलो। हम ना लेब 10 वस रुपया। 10 रुपया लेबे, अरे। भैया, 10 रुपया। 10 रुपया कहाँ? अरे, 10 रुपया सब थूक देते तू, 10 रुपया यार, कौन यार मना धोखा मांगे रुपया ले लेना, चाय पानी पी ली हो। कितना मिली? 200 रुपया होत है, 200। आँखें फोड़ा री सार। दे दी, 200 दे दी। दे दो, हरामी लड़का है, सार के चाहिन के। अरे, ले जा, फायदा है भाई। जा। 1 रुपया और लो। 1 रुपया कहाँ है यार? ये 10 रुपया बचा है बाबू। बिगाड़ो, बहुत बुरा हो जाए। ए, 10 हो दे दियो हो। अरे लड़का खुश रहे बाबू। अरे तो पान पत्ता खाए रहा है जो भाई, अरे तो हमसे ले लो भैया। ना, अब कुछ नहीं दिया जाए। 1 रुपया नहीं दिया भाई, देखो दियो, नहीं ना दियो भाई। अरे बहुत कचाहिन तोहरे का डालो। अरे हम नहीं जे दी, एकर नाव गोबरे है। गोबरे हो चाहे सोबरे हो, ले जाओ, लड़का हो चाहे हमारो, ऐसे नहीं बात बगत जाई भाई। लाओ भाई, खिलाओ, ले चलो। सबसे हरामी हमें ही लागत है। ई कुल काव कहा थे यार? लड़के समझा लो, नहीं बात बगत जाई भाई। हम भाई, जब ऐसे भैया, जवान लड़का का कौन मेर समझाई भैया? एक काम करो, तू भैंस खोलो बताई। लाओ, भैंसिया खोलो, भैंस खोलो। भाई, लड़का वो खोलवावत है भैंसिया। नहीं, नहीं, खोलो तुम, खोलवा ही ना करो भाई, बहुत जौन है टीएम हो जाता है, नहीं दूर जाए खाए, और पैदल ले जाइए, नहीं कोई कुछ दूर हम। तो ओका दे दो, नहीं मानत लड़का तब। तू ही अब नहीं छुट्टा पैसा। अरे, 1-2 रुपया, 10 रुपया दे दो। देहन तो 10 रुपया। का है, इतना के चाहेन कि आओ, तोहरे भाई बड़े मध्यमन में ये हम नहीं जान पाए। खोलो बिगाड़ू। इतना मध्यम परा करा जात है, सारी रुपया ले लियो, पूछी 200 देवा दिहन, 10 रुपया खातिर तोहरे पिंड रो भवा हो। जानत हो, जब भैंसिया लाए ना, तब 500 रुपया वहीं के लड़कवा रोए रोए के हमसे ले ली रही। अरे, अब तोहरे फाजिल है, गरीब मनई हन, मेरे तो कहाँ से लाई 500 पूछी थी भाई? ये का हमरे कुल चमकत है पक्का। हम भाई अब वापस कराए दो ना, भैंस खोलो लेके जाइए अब। खोलो, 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 खोलो तो है, खोलो। खोलो बिगाड़ू, तुम्हें खोलो। हम नाहीं खोलब, जेकर भैंस हो जाए, खोलो, खोलो, ले चलो। खोलो। खोलो गोबरे, खोलो। खोलो गोबरे। खोल के लाओ, निपटा दो इसी बार। 10 देहो ना, खोले मना तो ना कहा था हमारा। खोले मना नहीं कहा था। अबे कोई जेब काट लियो। ले चलो, इसे बन्ने को आओ। अब ज्यादा दूर दूर तक हम ना ले जाओ। हाँ, अरे चलो, तो चलो, वहीं पे निपटा आओ, अपन ले जाइए। हम अपन भैंस यहीं ले लिए भाई, आओ। जाओ। चल। अब जाते हो ना, अब तू पकड़े, पकड़े, पकड़ा दे तो पाँच नहीं। चोरी धरा, जाओ अपन काम। नहीं, नहीं जाओ। पीछे, पीछे जाओ। ले चलो भैया। चल, चल। हट। जावा ना आए चाहत ही। जाई, जाई। ढेर दिन से रह गया। पच, हट। अरे यार। पच रे, पच, पच रे। बांधो। बांध दी था भैया। अरे तराई बांधो भाई, जीवन में भैंस गोरू नाहीं बांधे हो का? बांध तो का, और कस बांध दी? बस। हलो भैया डंडी। हाँ। अब हम जाइत है। जात हो? हाँ, अब आपन लाओ कर भूसा दियो और खवाओ पियाओ। जाओ तब, ठीक है। हाँ। तू जाओ। जाई, फिर बाद में मुलाकात होई, हाँ? ठीक, ठीक। ठीक है, जय राम भैया। जय राम, जय राम। ले, खा। बहुत बढ़िया भैंस देवाई दी भैया, अब कौनो टेंशन ना है। सब्जियाँ ले आई भैया। का हो काका, कहाँ भागा जात हो? अरे जा रहे हैं सब्जियाँ लाने। पैसवा दियो, बताई, पैसवा लाओ। अरे दीत है यार। अरे दीत नाहीं, हम हाफत, मने भागा चला आए ना हुआँ से। खाए ली हम पैसा। अरे बैंक चला जाओ, धई दियो भाई, आज के जमाने में विश्वास ना है कोई के ऊपर। बैंक में कहूँ भाग जाए पैसा, बैंक में रखेंगे तो बता। नहीं तो बैंक में ना रखो, हम अपने जेब में धरी भाई। 5000 पूर पार दियो हमें। 5000? हाँ, वैसे पूछियो, 200 दवाई दिहन। हेलो। खुश हो भैया? अब खुश काहे नहीं हैं? हाँ, फिर काम लागी बतायो। ठीक है। कौनो धन पसना भी कहीं है, तुरंत हमरे घरे चला आयो। ठीक है। हाँ, चाहे जैसो बहिला ठाट, अंड़िया पड़िया, पड़वा सब बेचाई दिया। चलो ठीक है। एक बार जाने रहो तब। जाओ, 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 ले आओ, जाओ, हम टाइम होते ना। हाँ। ठीक। का बताई, उ तो बताइस रहा कि एक महीना बच्चा दइ दी, और भैया 15 दिन वो बर जात हो, ओकरे कौनो थनचूची देखाई नहीं परत है। हमें लागत है बहिला तो नहीं, लड़कवा लागत है सही कहत रहा। बझाए ढील लागत है भैया, कौनो में तन पेट काट के लिया ना भैंस। अब बताओ, वो तो जस लाए रहन वही मेर के, सिर्फ खात खात मरा जाइत है, कुछ होता ही ना है। जाइत है बिगड़ुआ से मिले सारे कहीं, बझाए दिए हमें भाई, बर्बाद कर दिए। कहे ना का छपरिया सारे, के का घूर जौन है बउहा देखे ते मा। दिन भर बेटी चोद उहै घूम घूम होटलबाजी करी, बेटी चोद हरामी पैदा होई के हमरे घर मा बेटी चोद। ए बिगाड़ू। रुकबा कहाँ, काहे भागत, काहे? अरे जात रहे, थोड़ा काम रहा, ये छपरिया के बुलावे भाई। छपरिया के बुलावे? ई या हिमा डलवावे रहा का, 4 रोज बाद, 10 रोज बाद बियाड़ा बोवे खाए। वो का कुल ना भैया, वो सब बात ना करो। का भाई? अरे भैया, भैंस ब्यार खरीदवाए दियो, बझाई दियो भैया। का होई? का होई गो? हाँ। अरे कह रहा कि एक महीना में बच्चा दे दी, और हुआँ हम लई गएन भैया। अब उ मने 15 दिन ऊपर होइ गए, ओकरे ना कौनो थन ना चूची, उ कुछ जानी नाहीं परत, ओकर ठंड गरम, ओकरे बाद खौद खौद मर गएन, पूरा भूसा खतम होइ गया, डंडक डंडा ही। तो ऐसा तो नाहीं हो कि पिछवा मा वही दिना कुल गरजा लौका रहा, सनक वनक गए भाई? सनक गए? हाँ, सनक जात ही भैंसिया। तो सनके का होत है हो? सनके वो बच्चा गायब हो जात है ऑटोमेटिक पेटे में। ऐसा कुछ कुदरती शान है भैया। तो पेटवा में क्यों इतना बड़ा बच्चा कहाँ गायब हो जाई? आखिर पहले बुढ़वे एक ठो कहत रहे कि ऐसे सनक जात ही भैंसे, तब वो है हमरे लोग सुने हन भाई। हाँ, और यह तो जैसे मान लियो टीएम रहत है, तब जैसे तो कहाँ लेटत हो, घरम के बहरवा? घरा मा लेटी था, और बहरवा जौन घरिया है, वही मा बान्ही रहत ही। भैंसे वहीं रहती? हाँ। तब जैसे नकचान भैंस रही, तो वैसी लगे रहे चाह रहा भाई। अब ई गलतिया तो भाई लगा ना है। तब जैसे रात बिरात नकचान भैंस, हाँ। बच्चा दिहिस हुए, हाँ। कुकुर बिलार आए हुए, घिर्राए ले गए हुए भाई। होइ सकत है, ई तो होइ सकत है, काहे से कि ऐसे हमरे गाँव में दो तीन जन के होइ गए है। हाँ, हाँ। हाँ, वो बच्चा दिहिस अपना घर मा सोत रहे, वो आवा कुकुर घिर्राए ले गए दूसरे गाँव। हाँ, तब का करबो भाई? नाही, आज के ही 4-5 दिन पहले हमरे मेहरारू बैठी रही, तो कुत्ता आवा, ओकरे मुँह में खून लाग रहा। तो बस, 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 अब उहै बात फंसा। उहै हम्मे जान घिर्राइ के लइ गए, अउ वहर कहूँ काट कूट के अपन यहर ओहर कइ देस, फिर आवा होई तो भाई मुँह में खून लाग रही। अब तोहार करम खराब रहा भाई, हमार तनको कसूर नाई है। सही? हाँ, अब तू अपने करम का झंको, अउ फिर लइ जाओ खवाओ पियो के दिया सजाए जाए, फिर अपन भैंसा वैसा देखाए दियो, साल 6 महीना फिर तोहार धान तैयार होइ जाई। अब देखो भैया, पता नहीं 9 महीना बाद अब वही गरमो नाई हुई, का बताई। अरे तो भोका तो अपने करम का झंको भाई, तो हमार कौन कसूर है उनमें? तो कौन में झंखा जात? अब जैसे ले जाओ संतोष मार खवाओ पियो बहिला जान के, और नाई अपन कोनो कसाई बंजारा आई कम ज्यादा बेच बाच लियो, फिर पैसा कौड़ी के इंतजाम कियो, फिर सरियारी भैंस ले दिया भैया, बियान अब के ले दिया। का बताई भैया, बात तो कबई के है ना। तो अब का करबो? उहै बात परा। उहै बती। हाँ। कि तो अब सनकी होई, या तो बच्चा निकल अपने यहर ओहर होई गए। यह बात कुकुरे लइ गए हो। बस, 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 बस। हाँ, अब ओका तू खवाओ, अउ ना अगर बेचे क हो तो कोनो सावत वावत भेज दी बेटा। अब घरे कुकुरो का जहर दे दी, जाई। अब तो तू जानो भाई, हम का बताए सकित है। ठीक है, जाई। हाँ, जाओ। धरन टोपी सार का। चलिए, अब अपन काम करी भैया।